80 चुटकी 90 ताल, बस रगड़ खैनी ओहमे डाल। ई का कहत है? हाँ, का कहे? ओहमे डाल? अरे मुँह में डाल। हाँ, मुँह में डाल। हाँ। का हमरे बाबू के चाप दू सरदार? सरदार, मजा आ गया। मजा आ गया। यार, देखा। मजा आ गया। ये चले सारे हमार कहाँ गए? तो सारन का आवाज सबेरे से निकला है, अब आए ना रहन। मिल गई है तो आज हाथ गोड़ तोड़ देब उनका सबका। आवाज सबेरे से निकला हाथ गए। कहाँ गए रे बम्मुआ दतैया? बम्मुआ दतैया? बम्मू? हाँ? बनावा यार, हम उधर। ठीक बा, बनावत है। लेकिन सरदार के जाने के ना चाही। हाँ। और सरदार जान गया ना, तो ये बंदूकें पी देही पिछवा से। हमारी बम बजे थोड़ा दम बढ़िया से। हाँ। वो हम कब्बे से मुँह तो नहीं करा बाटी। और ये कथा हम भूल गई। अगर इतना देर होई गया, सरदार कहीं अकेले कुछ करत ना होए वहीं। अरे उ सार इंतजार करत बाटा कि जान गुस्सा होए हमरे जा, पे। जा, हमरे तो होत नशा ज्यादा। हाँ। बहुत ज्यादा होई बा। दो चुटकी बनावा, थोड़ा खाए बस। कौनो दिक्कत ना है ना। बनावा जल्दी। आज तक चल जाए। ना, 80 चुटकी 90 ताल, बस रगड़ खैनी ओहमे डाल। ई का कहत है? हाँ, का कहे? ओहमे डाल? अरे मुँह में डाल। हाँ, मुँह में डाल। हाँ। बम्मू, ऊँच सुनत है तू। हाँ। चढ़ी का? टाइगर लो ना, जल्दी करो। नशा बहुत हमरा। बन जाओ, बन जाओ। ला, ला। सरदार वो इंतजार करत बाटे, अब आवा चली नाहीं सार, बंदूकिया गड़िया में डाल दे। गड़िया में डाल दे तो बम्मू उड़ी गया होई। हाँ, तो आवा चली, कब बनावत बाटे। हमरे बम्मू नशा होई बा, सरदार जान चले हम। अरे ये बताइए, सारे सरदार बताओ, वाह, वाह। अरे ये सर, का मतलब, डोला का पड़ा बाटे। सरदार बुलाए हैं, सरदार बुलाए ना। जाए पहले सर। का बताए, बताइए, सार सुबह बा, लेकिन हम तो जाते हैं, सरदार बुलाए हैं, जाते हैं। बम्मू, ए बम्मू, कितना बम्मू कहाँ? सरदार लेकर, आप सरदार पे नहीं हैं। अरे मेरी माई, अरे बम्मू कहाँ गया? अरे मेरे कहाँ? अरे सरदार बुलाए हैं, वो साहब बम्मू कहाँ चला गए? अरे मेरे कहाँ? कहाँ गए? अरे बोला, बम्मू कहाँ लगा? अरे माई, अरे ना, अरे सारा पेड़ा वाला अंडा गाड़ी किया। अरे माई, अरे मेरे माई, अरे मेरे माई, अरे, अरे, अरे। सार, अबहीं दतैया ना आई बे। हमार गाँड़ वैसे चूक लेत बा, अकेले है। दतैया का जनी कहाँ चला गा। देखी सरदरवा सोवत बा। सरदार, ए सरदार, सरदार। कहाँ है रे? हाँ? अरे सरदार। कहाँ का दतैया, कहाँ का? दतैया अबहिं आवत बाटे। ये नहीं दिए भैया, बस सही। बड़ा, बड़ा कहाँ का? बुलावत है, बुलावत है। हट, हट। अरे सारे अपने सरदार हथियार छुबे। हट, हट। हट। अरे सरदार। सरदार के हथियार छुबे तै? गलती हो गया सरदार। कहाँ गया दतैया? गलती हो गया। बुलावत है, बुलाओ। दतैया के बुलावत है। बुला, बुला, फट बुला। ठीक, लिया का आवत है दतैया के। बुलाओ। जात है। चला बमुआ, बमुआ दिखात ना है। अरे, अरे राम, अरे सरदार बैठे हैं। कौनो देखात ना है, ना तो महाराज बमुआ वहाँ लखत रहा। का भाई बमू? दतई कहाँ रहे? अरे तो हो जाता। हम वहीं सोवत रहे, छोड़ चला। और जाती मार खाए हम। अरे भाई, वो सोवत रहे हम। हैं? सरदार खाओ कहे नहीं? सरदार का गुस्सान बाटेन, और वो हमका मारन तोहरे जाती, और तू इतनी देर के बाद आवत है। तबे तू हमें मारत है। तो काहे ना मारी थे क्या हम? अब मतलब कुटबू? हाँ, अब तोहरे जाती हम मार खाए हैं। सरदार इतना गुस्सान बाटेन, चला पहले सरदार के समझाई जाए, बताई जाए हम तू कहाँ गए रहे और सूचना उनका न्यूज बताई जाए। मेरा बंदूक, हाँ। जात है, हम ना जाब। नहीं साले, डरा ना, हम तो बाटी, हम आई, उनका न्यूज बताई जाए, ताजा ताजा न्यूज। सरदार मारिहन बहुत। ना मारी। सरदार कहा तो पिछवा गोली मारा, धम्म निकले बम देने से। उनका जब न्यूज बताएब, उनका सच्चाई बताएब, तब वो जब जानिहैं तो कुछ न करिहैं। चला। चला, सरदार पहले समझाई जाए। चला, बमू देख ले, सरदार। सरदार, कहाँ रहे तो तैये ताई? अरे सरदार, मारा जी सरदार, मारा जी सरदार। न्यूज, पहले न्यूज, पहले न्यूज सुन ले, न्यूज। हाँ, हम सब कहाँ रहे, कहाँ ना रहे, पहले न्यूज सुन ले, ओकरा बढ़िया न्यूज सुने है। सरदार की मिर्गी है का? अरे, अरे, पहले सुन लो न्यूज ये। बता न्यूज। न्यूज बतावत है। सरदार जी प्रेम से बैठा तब बताई जाए। बैठा। पहले बैठे, बैठे। चल। बैठे, बैठे। सरदार जी बैठे। सरदार जी बैठे। बताओ न्यूज। बम्मू भाई बतावा। बता रे बम्मुआ। न्यूज ऐसन है कि हम गांव में गए रहे, गाँव में गए रहे, ओकरे बाद बाजार में गए रहे, हर जगह गए और न्यूज ऐसन सुने कि सरदार अगर तू बियाह कइ लेता ना, सरकार 1.5 लाख के इनाम रखे बा आपके ऊपर। बियाहवा करे की? हाँ, और अगर आप शादी कइ लेत हैं तो 1.5 लाख रुपया इनाम मिले है। 1.5 लाख? हाँ। इनाम? हाँ। 1.5 लाख? हाँ, 1.5 लाख सरदार। सरकार 1.5 लाख रुपया? हाँ। सरकार 1.5 लाख इनाम रखे है। तो हमारा एक प्रेमी है। कहाँ? कादीपुर। कादीपुर? कादीपुर में। चलो, उसको पकड़ के लाते हैं। चलो, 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 उठो। इनके सबका सारे का, सरदारा का, बमुआ को बल्ब कुटवाई, चाहे पुलिस आगे बताई, सारे बजाए है। हाँ, हेलो, कौन बोल रहे हो? कौन से जंगल है? पड़ोसी वाले जंगल में क्या? अच्छा, अच्छा, वहाँ लड़की उठाने की बात हो रही है। हाँ, हाँ, इसी पड़ोस वाले जंगल में ना, लड़की उठाने की बात हो रही। ठीक है, ठीक है, ठीक, ठीक। हम जल्दी, आपका नाम क्या है? नाम नहीं? अच्छा, मतलब आप नाम नहीं बताना चाहते, आपको मतलब मिला है मैटर। ठीक है, ठीक, ठीक, ठीक। चलो दरोगा साहब, तुरंत उसको हम हवलदार? हाँ, दरोगा साहब। चलो। चलो, तुरंत उसको उस जंगल में चलना है। उस जंगल में ना? हाँ। हाँ। उसमें लड़की उठाने की मैसेज आई है, किसी ने फोन किया है। तो दरोगा साहब, तुरंत हमको वहाँ पहुँचना चाहिए ना। हाँ? कैसे उसको पकड़ा जाएगा? हाँ। अगर उसने कुछ घूस पाती दिए तो हम लोग को क्या किया जाएगा? भाई डकैत है वो, डकैत तो कहे। घूस पाती नहीं चलेगा। हम सोचत रहे साहेब कुछ ले लेत, हमका बहुत गरीबी बाटे, हम गरीब मनई है, हमार तनख्वाह बहुत कम बाटे। तनख्वाह तोर कम बा? हाँ, हम तो हवलदार आदमी है दरोगा साहब। ठीक बा, तो एकर व्यवस्था कइल है। हम सोचत है पकड़ के ओका कुछ लेके छोड़ दे, सार के देखत में हमका तो का है। बिल्कुल, बिल्कुल, हाँ, दरोगा साहब। लेकिन एक चीज। हाँ, दरोगा साहब। मुझे भी थोड़ा अरे दरोगा साहब, तोहार हम तोहका जौन कहबा दक्षिणा। हाँ। डकैत तो कहे छोड़ के सोना चांदी बक्सा बक्सा लूटा थे उनने। चलो दरोगा साहब। अरे दरोगा साहब, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. अरे बहुत नालायक तू है, बहुत नालायक है। दरोगा साहब, हम तो चलते ही रहे, हम तो सोचे तू हैप्पी बर्थडे कह दिया आपके। जंगली में और कहाँ मिला था? ये इतना गंदी चीज है लैट्रिन को, और मैं लाया दरोगा साहब। Happy birthday, happy birthday, happy. अरे हम सोचे हैप्पी बर्थडे कह दे, जिंदगी में पहली बार हम तो जंगले में हला है। चल एक दिन केक काट आई हम तो। हाँ, चलो, चलो, आओ, चलो। तो हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे। आओ, चलो, दरोगा साहब। चलो। चल, सरदार। चला। चला। और जानते हैं सरदार, हम कहो, बम्मू तू कब लेबा हूँ? हिस्सा चाहे मार अपन ने? हिस्सा चाहे हम तो भैया आगे वाला ले। ये आगे वाला का लेबे जी? आगे वाला का लेबे? हम तो गोली ले। मुर्गी मछली समझे है? मुर्गी मछली समझे का? मुर्गी समझे था ना? सरदार अकेले। हो, मुर्गी मछली हो? अकेले मार पे ले चाहत है तू। हवलदार। हाँ दरोगा साहब। चला जंगल में हेर गया था, मिलत नहीं। दरोगा साहब, जंगल में टहरावत टहरावत हमका थकाई दिए। एक तो साले का होई? दरोगा साहब, एक कौड़ी यहर वहर होई है हमार। और ये परेशान है। साले, कौड़ी तार, तार हमेशा कौड़ी यहर वहर भागत है। तो कहाँ मतलब, ड्यूटी पे आके क्या होता है? इतना ऊपर नीचे हमका चढ़ावत है, हम साला बूढ़ा आदमी, एक तो ऐसे परेशान। चुप। हमका चढ़ावत है। चुप, जंगल। हाँ, जंगल आए। वो चल जाए। दरोगा साहब, चुप। बहुत आराम से चला जाए। हाँ। काहे कि डाकू बहुत सारे खतरनाक होते हैं। हाँ। उनका ऐसा मारे ना, गड़िए में सारे खुरिया जाए। हाँ, अरे, पहले मिले तो। मिले तो। चला। अब देखी सारे, और पानी सारे रहे। जानते हैं? हाँ, भाई, क्या पीछे? घर मारा गया, का को भागा था तो? सरदार पीछे। बाबू, सरदार पीछे हो गया का? अरे, का बताई, बताई। उठ। अरे, तो सरवा मारे से हम लात। कैसे चल? आगे, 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 भागा, तो भाग, पिए ले, तो का कर दे? मैं तो चला, सरदार, तब आगे आराम से, सीधा। चल, आराम, आराम से। आराम से। इतने सारे सरदार उरदार समझ नहीं सकते। ना हो सरदार, समझी। समझत का हो? समझी। चल, देख, चल। चल, जौने मिल जाए सारे। आराम से, ई बेड़ा पार हो जाए और जान लगा पहुंच चलो। हाँ, प्यार, प्यार मिल जाए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चल, चल, चल। सरदार जी, सरदार जी। ओए, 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 ओए। अरे, बाप। अरे वो देख, टोल सारे, टोल कुल, सारे टोल बंदूकें ले। दरोगी का है। यार, दरोगा। दरोगा कहाँ का? अरे सारे हाथ। दरोगा चाप दे मार। दरोगा चाप दे मार। भागा, लमेड़ू भागा। अरे, लमेड़ू भागा। अरे दरोगा साहब, अरे दरोगा, कहाँ रह रहे थे? अरे दरोगा साहब, हम सारे, सारे बंदे ना, अरे चलो साहब, देखी तो, चलो हवा। छोटकी, ए छोटकी, यहाँ आवा। का है दीदी? बैठा। हाँ, बताओ, का है? इतनी बाहर कमात हन, खट खट मारत हन, बताओ हम काउ करी? उनके से वही बतियात हन, वही बतियात हन, बताओ। बुलाओ दोनों जनी के देखा। सोनी, ए सोनी। का हो, का करे बुलावत हो? क्या बहुत ऐठा था हो तू? बुलाए तो का करे बुलावे पर? कहाँ बतलात जाता हो दोनों बहन? कहाँ बतलात रही? बिना बतलाने? पता ना बतलात रही। का है जो हर मचाए हो, बुलावत हो, का? देवरान जेठान हमेशा बुराई बतिया के रहत है। बुराई बतलाता ही, अब कहाँ तो बियाह शादी करे, बुरा हमें तो का देखे, तो का सब का? का देखत जात हौ देवरान जेठान, कुछ देखत हौ? बिना देखे? का देखो बतावा? कुल देखत ही तहार। का कुल देखत हो बतावा? बियाह शादी करे, हमार सब मन से तू कमात हन तू। देवरान जेठान बैठ बैठ सिर्फ वही पंचायत करिए, वही पंचायत करिए, बस। नाही, तहार महतारी बाप खाली हमें सबका गान करके कि उनके सबका शादी बियाह करके। बाप कहे हैं, दू जने यहीं खट के मारत जाए बेटिया, तो से कुछ जिन करो। काहे के ना करबू तू? सारन का दलाली में हमेशा बैठी रहत। का भाई बहुत ऐसा था तू। काहे ना ऐठी? का नहीं ठीक? तू देवरन देवरन हमेशा, देवरन जेठान हमेशा रखा जाता है, मर्जी मारे रहे, कल जैसे ऐठा। हाँ, समय तो रखी आवत है। ऐसे देख देख जरूर ऐसे ऐठा भोजन चली, हम तो शॉपिंग कई आवा जाए। तो दीदी ही देखा, हम तो बड़ी बहिन है ना, तो देवरन रहता ही। आज दे, अपन कर दे, जौन करे खो, जा। कुछ खाए मन कहा कि ना? का बने का तोरा छोटकी भौजी खिलाए रहे? का खिया रहे, मतलब बोलत रहत कुछ ना कुछ। तबे तो हमें लगा तो सुबह से खाए हुए ना, कभी सुखाए जात हूँ। अगर अपन महतारी होती ना तो संझा, सुबेरे, दोपहरे बिटिया खाए हो। तो का जानी कहाँ कंसाइन आई बैठाई रही है के? नहीं तो मतलब सबसे अच्छा खिलाए। हमें जन सुनत हो का बड़की भौजी? ऐसे सुनत हुई, कान लगाई सुनत हुई, पता इनके से कान पारे रहत इनके। इनका सबके ऐसन हम करब ना, इनके सबके छठी के दूध याद करा दे, कोनो चक्कर नहीं। ए, मामू भाई, अरे भाई, अगर सरदार पाए जइहैं, तो हम तू कोरवर काट देखो। अरे, तनन का कहत है कि कोरवर और कहत है? हैं? चल, सीधे। ई सार सरदारवा सुनत का? चल, सीधे। और चापत है। चल, सीधे। दिने दिन कहूँ छोड़ दे, रास्ता में पड़ी रहबो हम ऐसे। अब चले। सरदार, चला। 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 अच्छा, सबका ऐसे बियाह होइ जात, जहिया से घरे में दिखाती है। जैसे बहुत नरक के हैं दुनू बहिन, सुनत नाई है कहूँ से। अरे, बियाह ऐसे खाए भी न मर जइहैं, जौन करता बन के सबको दुनू बहिन के। हाँ दीदी, वो बहुत दुष्ट है। हाँ, उनके से कैसन जैसन बियाह होत ना, लौट के घरे होती, न्यूज़ खदेरी जाती। हाँ, सही है ती। इतनी हरामी छोटकी हो, बड़की कहा था कि छोटकी और तेज परत है के। अरे छोटकी, अरे हाथ खतिए आवत है, इनके जैसे डाकू है। अरे मामू, सरदार मुर्गी आई। हाँ, ये घर आए। अरे सरदार, तब चला देखा जाए। कहो सोनी। हाँ? इन्ने देवरनिया जेठनिया हमेशा एहरी ओहरी लिप लाइट करत, इन्ने गिरती तो कहते दतवा तो टूट जा, तबे ठीक रहा। हाँ, तबे ठीक रहे इनके सब के। आओ बैठ जाए हम तो। हाजी, हम तो कहीं लड़ुआ, लेकिन बहुत सही है। बहुत पहले अय्याशी करत रहा, बाद में पता करी। हम वो सब नेपाल रहा, नेपाल रहा, नेपाल रहा, देखत रहा। भैया, बड़की भौजी, छोटकी भौजी, अरे, लखन कहाँ गई? अरे, बड़की भौजी। आज पूरा कहि दो, हमार सरदाराइन बनी हो। अरे, ये सरदारी बन गयो। अब तो सरदारिन बन गयो। सरदार बड़ी तेज है, चाप दीन ढाई के उनका। हमार देबे करिए। का हमरे मामू के चाप दो सरदारिन? सरदार, ई बदला है। रुक। का भाई? ऐसे पीली है बाल भेलैया है नी। यार, लइके आई बाटे। और यार, सरदार तेज। सरदार तेज तो ही पड़त बाटे। तब भाई सरदार जोड़िया ही बनाए हैं एक नंबर। जोड़िया बनाए, लेकिन हम तो गलती न कर जाए ना, तो गाड़िया में गोली मार दे यार। हाँ। ये बहुत तेज, हाँ, यार, बहुत तेज लागत बाटे। हाँ। हाँ, अब हमका तो कब कहूँ यार, बात जाओ। सरदार मुजरा सुनाओ। मुजरा सुनाओ। सरदार मजा आ गया। चला, मुजरा सुनाओ। सरदार मुजरा होए? मुजरा होए? हाँ, होए। होए? हाँ, सुनाओ, होए। सुनाओ। सरदार, हमरे ना आया। आए। चलो नाचो। हम ना नाच पाए, मैं नाचे से ना आया। नाचे। सरदार भाई बंदूकिया दता है, भाई गई है। नाचे के परे। हमन नाचे सरदार अइबे ना करे। नाचे के परे। नाचा। सरदार, मैं ना जाब, तोरे हाथ जोड़त ही तोसे, हमरा कुछ ना चले, नाचे के परे, नाचे के परे। नाचा। गाना लगाओ। ठीक बा सरदार, जात है। जी, जी, बढ़िया बॉडीगार्ड गाना लगाओ। एकदम नंबर 1 के मुजरा लगाई थे। हाँ, ठीक। सरदार, हमहू हिलाई। हिलइबे ना, हिलइबे, तू हिलइबे। चल, पीछे चल। कमरिया हिलावे। हाँ, कमर हिलावे। सरदार, मैं नाचे ना, तो कमर उमर हिलावा, वहीं नाचे, मैं नाचे उचे ना आया, तुम नाचब ओचब ना। नाचे के पड़े। गाना लगाओ। अरे सरदार, मजा आ गया। मजा आ गया। यार, देखा। मजा आ गया। बंदूक नचाओ। अरे चमेली, अरे चमेली, अरे चमेली, अरे चमेली, ये का हो अरे चमेली। अरे साहब, हमारे चमेली उठाए ले गए। का साले थाना में ले चल। दरोगा साहब, ये है अमीन। सरदार ले चला। अरे साहब, हमारे चमेली ले चला गया।